अरे झिनकू, काव माहुर यस खाए बैठा है बे? जरन ना देवाओ यार, नहीं तो पा जाओगे चाटे भरे का। अरे कहा भाई, हम्में बताओ यार। कल्लू, आज हमार बेइज्जती होई गए यार। तोरे इज्जतिये कहाँ है यार कि तोर बेइज्जती होई गवा? मजाक नाई यार, हम सीरियस में बात करी थे। जे सीरियस रहत है, वह आईसीयू में भर्ती रहत है। हियाँ इज्जत के धज्जी धज्जी उड़ गवा, तुहे मजाक सूझा है। का भय यार, ते बतौते हइये नाई। बे यार, उ ऐसन भय ना कि गन्ना बुए के लौटा रहन। देखेन मोहारे पर चार पाँच जने बैठा रहे। हम सोचन कि लागत है लड़की वाले हुए रिश्ता देखे आए हैं। गयन सबके पाँव आव छुयन, सबके पाँव आव छुए के बाद गयन बगल में बैठन। बाद में पता चला कि वे ससुरे भैंस खरीदे वाले रहे। मम्मी हमरे बहुत बोलिन, कहे लागिन, "हमरन के तू कहियो पाँव नहीं छूत, और भैंस खरीदे वालन के तू पाँव छुअत हो।" अरे किस्मत आजमावा कर यार, कौन पता कबो लाग जाए तीर अनियारे मा। किस्मत जुआ मा आजमावा जात है, असल जिंदगी मा नाई। इतनी बेइज्जती आज तक कभी नहीं हुई हमारी। अरे ठीक है यार, जब्बे जागो तब्बे सबेरा। सुबह का भूला हुआ अगर शाम को घर वापस आ जाए तो उसे भूला नहीं कहते हैं। कहे के मतलब गलती तुहसे भय, ओकर अफसोस है तुहे यार, गलती होई है, तो फिर बात खत्म। अब तो साला मैं सच में आ जाए लड़की वाले हमें देखने के लिए, तब भी मैं उनके पैर न छूऊं, तब तो फिर होई भय रिश्ता। साला कौनो में छुट्टी नाई है। बे, हमहुक बड़ी चिंता है यार। तुहे कस चिंता है यार, तोहार तो बीसों अंगुरिया घिये मा है। अरे नाई जनते यार तैं, हम नहले का जवाब दहला से दीत है, लेकिन आज फेल होई गएन हम। ऊ कैसे? अरे यार, ऊ हम्मे कहिस है कुत्ता, तो हम कहन काव कुत्ती, तो ऊ कहिस कि बहुत बड़ा हरामजादा है तैं, तो हम कहन तहूँ तो बहुत बड़ी हरामजादी है। तब कहा थी कि तैं कमीना है, तो हम कहन तहूँ तो कमीनी है। फिर कहा थी कि तू उल्लू है। अब यार एकर जवाबे नहीं हमरे पास। मने इहे कुल कुत्ता कमीना हरामजादा तुहे कहा थी ऊ? अरे यार, कुत्ता कहे, कमीना कहे, हरामजादा कहे, चौका बेलना झाड़ू से मारे, लेकिन प्यार करे ये भैया। 2-3 महीना कैसे काटन है, हम ही जानित है। हम्मे तो कौनो पूछते नाई हिन, पता नाई कान कौन बिगहा जोते हन कुल के। एक काम करो, तू आपन हाथ देखाई लियो, हम्मे तो लागत है तोहरे हाथन के लकीरन में कौनो दोष है। गए रहेन यार, लेकिन उ हमार सकलिया देख के हथवे देखे से मना कई दिहिस। अरे तो यार, 10 वाला लक्स साबुन से रगड़ रगड़ धोए के 5 वाला बोरो प्लस लगा गए हो तो काम बन गए होते। चलो एक बार इहो ट्राई कई लेबे। कहाँ रहि गए कलुआ, एकरे ऊपर तो देह जरत है। कौनो कामे भेज दियो, वहीं बिहान कई दियत है। भेजे रहेन आइसक्रीम लावे का, अबहीं अइबे नहीं करा। आई गयो भैया, अगोरते रहेन। आई गएन बड़के बप्पा, लाओ आइसक्रीम हम्मे दियो। बड़के बप्पा, आइसक्रीम यक्कै मिला है। ई काहे हो? हम तो 10 रुपया दिहन रहा, कहन रहा दुइ ठो 5-5 वाला ले लिहो, एक ठो हम खाए लेब, एक ठो खाए लेबो तू। बड़के बप्पा, सिकहर फूट बिलारी के भाग से। ई का, हम समझेन नाई। बड़के बप्पा, ओकरे 5 वाला रहबे ना करा, 10 वाला रहा तो हम ले लिहन है, एका खाए लीत है। तू 5 वाला कहियो और खाए लिहो। बहुत गलत किहो कल्लू। ऊ 10 रुपया आटा पिसावे गए रहेन, वही महकी झटके रहेन। सब गोहूँ पिसावत है, ओ बड़के बप्पा आटा। हाँ तब का, कल्हिया तेल पेरावे गए रहेन, सभे सरसों पेरावत है, ओ बड़के बप्पा तेल। हमार मन हम चाहे जो पेराएं, तुम्हारी भलाई इसी में है कि आइसक्रीम दे दो हमें। और पैसो नाई है हमरे कि लइके खाए ली, उहे 10 रुपया रहा। तो हमसे उधार लइ लियो बड़के बप्पा, बताओ कई रुपया दी? 50% ब्याज लागी, लेकिन तू धरे रहो भैया आपन रुपया। चली नीक सूख जीव और बझाई ली। आज के वीडियो बस इतना ही। वीडियो कैसन लाग कमेंट के जरूर बतावें आप सब। वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए।